हाल टिकटवा कटा ले, ए ललकी, और हाली हाल टिकटवा कटा ले। बहुत अकता गए कहू मोटका जीजी, टिकटवा कटा लिया, नहीं तो अब ट्रेनिया छूट गई। और देखा थी, हाँ, हियाँ पूरा प्लेटफार्म खाली बा, एको गाड़ी खड़ी बा हियाँ? का करी मोटका जीजी, जनती नहीं यहाँ, हाँ, जिभिया हमार फिसल जात है। अरे कहबे तो बहन कटाए का, तो का करी, अब ट्रेनिया छूट जात, तो का कीन जात है, अब ट्रेन आई ना, आई ना, अब सबके जीत है आई, तो वही पे लप से बैठ लीन जाए। कूद के चढ़े मा और लप से बैठे तो तू आगे निहा ललको नहीं के। लाए, आई वो बहिने से अब हियाँ बैठे बैठे अकताई, काई कब ट्रेन आए। देखा हियाँ केउ देखात बा, पूछा तो ओसे कोनो टीटी उटी से कब ले ट्रेनिया आए। तू दोनों जनी बतलावे करबू कि यारी वारी देखबू कौन कि कोनो टीटी आवत बा कि ना। अरे हे जीजी, वो एक ठी मनई कोट पहिरे तोन निकाले आवत बा, होई जान टीटी आए। अब वही से पूछा जे कि अपन ट्रेन कब ले आए। आवा, आवा साहब, बैठा जाए, तनकी चाय पानी कर लीन जाए। देखा थी ललका का मोटका जीजी, हैं? और टीटी साहब हो, उनका चाय पानी पूछा थी है। अब का सोची है वो? इंडियन रेलवे में आपका स्वागत है, may I help you? अरे हे जीजी, ये कहूँ हाले कहा तहाँ कहता, may I help you? कहाँ हाली है बहनी? हियाँ तो कहूँ सुरंगियो ना है ना, ना तो भैया प्लेटफार्म पे गड़िया है, कहाँ कौनी जगह हलावा जाए इनका? भतार काटो, वो पूछत है, मैं आपकी क्या सहायता कर सकता हूँ? अरे तो ये का हिंदी में कह दे होते, अवधी में कह दे होते कि हाँ बहनी, हम तोहार कौन सहायता करी? का अंग्रेजी में कहत है, हम जानी कहूँ हले वाले कहत है बहनी, हम थोड़ा जानते हैं, हैं? तो ठीक है, फिर जौन बाटे जब मदद करे के बा हमरे सबका, तो हमरे सबके ताई जौन बा भाई कुछ मंगावा, हमरे सब बहुत भुखान है, बड़ी दूर से आवत है हमरे सब गाँव से, और वही हमरे सबके ट्रेनियो ना आई बाटे, तो कुछ चाय पानी के नाश्ता के, चाट समोसा फुल्की चाउमीन के जौन बाटे इंतजाम कर दीन जाए टीटी साहब। चाट समोसा फुल्की चाउमीन यहाँ नहीं मिलता है, स्टेशन के बाहर मिलता है। पेंट्री कार में जो मिलेगा वो मिलेगा आपको, उसमें जो मेन्यू होगा वो आप उसमें मंगवा लेना ऑर्डर करके। अबहीं तो कहत रहे may I help you, अब कहत हैं जौन वही मिले उहे मिले बहिनी। सब कुछ ठीक है टीटी साहब, रहा दिए आप, हमरे सबके कोनो सहायता नहीं करे, बस खाली हमरे सबके इतने सहायता करे, ई बतावे हमका कि जौन हमरे सबके गाँव का रेलगड़िया जात है, वो रेलगड़िया आई कि ना आई भाई? हमरे सबका बहुत देर होत है साहब, बहुत भूख लागी है, बहुत दूरी जाए का है। हाँ। किस जिले में पड़ता है तुम लोगों का घर? साहब, खुशीनगर, हमरे सब वही में बहुत खुश रही थी। अच्छा, अच्छा, तुम लोग इस्माइलपुर की रहने वाली हो। रमाइलपुर? ई रमाइलपुर का बा जीजी? भत्तर काटो नहीं के, रमाइलपुर ना, इस्माइलपुर कहत है। खुशीनगर के अंग्रेजी में इस्माइलपुर होए, इस्माइल माने खुशी। अच्छा, अच्छा जीजी, हमरे जिभिया फिसल गए। हाँ, हाँ जी, फिसलान तो तुमसे बढ़िया के बा पूरे भारत में। तू नंबर 1 पे हा, तू टॉप पे हा। आपकी जानकारी के लिए मैं आप लोगों को बता दूं, इस्माइलपुर जाने वाली ट्रेन यहाँ से निकल चुकी है, वो 10 मिनट पहले ही वो प्लेटफार्म छोड़ चुकी है। ये तो साहब बहुत गलत हो गया हमारे सबके साथ ही। रेल के चाहत रहा है कि एक डब्बा छोड़ दिए आखिरी में, कि जौन यात्री आवे बाद में वो वहीं बैठ जाए, ओकरे बाद जो उनका जहाँ जाए के रहा है उनका लेके जाएंगे ना, अपन छोड़ दिए। ये रेलवे है, रेलवे किसी एक आदमी या 10 आदमियों के लिए नहीं चलती है, हजारों लाखों लोगों के लिए चलती है। पूरी ट्रेन जब आनी होगी तब आएगी अपने सही समय पे, और जब जानी होगी तब जाएगी अपने सही समय पे। आप लोगों को 10 मिनट और पहले आना चाहिए था। सब यही ललकी के जाति होत बा, वही टिकट कटावे में वही खिड़की पे ये 10 घंटा लगा देहेन, नहीं तो हमें सब और पहले न पहुँच जाइत। साहब, हमरे सबके गलती ना है ना, हमरे सब जब पहुँचे हैं तो लाइन लंबी लाग रही ही, तो हमरे सब लाइन में लागेन, हमरे सबके लेडीज की लाइन रही ही, हाँ, ओकरे बाद फिर जौन बा टिकट कटावे लागेन है तो फुटकर ना रहा है, तो बस वही में देर होइ गए। फुटकर तो आप लोगों को अपने घर से लेके चलना चाहिए, ये सब मैं नहीं जानता। तो साहब का जाना था, तू कितना पढ़ के आवा है तू रेलवे में? मैं ग्रेजुएट हूँ, ग्रेजुएट, ग्रेजुएट की पढ़ाई पूरी करके मैं रेलवे में आया हूँ। आय, ई का आवा बहिनी? ग्रेजुएट, ग्रेजुएट माने का हुआ था? ग्रेजुएट माने होता है स्नातक, मैं बीए पास हूँ। जिज्जी, जिज्जी, ये खाली दुइये अक्षर पढ़े हैं, वो उल्टा, बीए। बताओ ले, हमरे सबके घरे, हमरे सबके गदहरे एबीसीडी पढ़ते हैं, हियाँ से हम उल्टा पढ़ते का बीए। लगता है मूर्खों की टोली आज मेरे सर पे आन पड़ी है। अरे, बीए का मतलब होता है बैचलर ऑफ आर्ट्स। आय, बाली का आटा, ई कौन पढ़ाई है? बाली का आटा नहीं, बैचलर ऑफ आर्ट्स कहा मैंने, बैचलर ऑफ आर्ट्स। मैं बैचलर हूँ, I am a bachelor। ललका बहिनी, कुछ कुछ बतिया साहब के हमरे सबके पल्ले पड़त है और कुछ कुछ बतिया यह कनवा से घुसरत है, कई कनवा से निकल जात है। साहब, एक चीज ई बताओ जाए कि टिकटवा तो हमरे सब कटाए लेहे ही। हाँ तो? तो साहब, हमरे सबके कहे के मतलब ई है कि ट्रेनिया अबही ज्यादा से ज्यादा 4 से 10 किलोमीटर गए हुए, ओके ड्राइवर को फोन कर दिया कि ओके पछाड़ लावे, हमरे सब बैठ के चली जाई। ट्रेन को क्या समझ रखा है तुम लोगों ने? वो साइकिल है कि उस पर उतरे और उसको जो है पैदल जो है हाथ से पीछे कर दिए, वो पीछे चली आएगी? अरे, अगर ट्रेन पीछे आने लगी तो रेल को करोड़ों रुपए घाटा होने लगेगा, उसका टाइम टेबल बर्बाद हो जाएगा, जो हजारों लोग इसमें बैठ के जाते हैं वो लोग लेट हो जाएंगे। जीजी, जीजी, साहब तो कहत हैं कि ट्रेन पीछे ना आ सकत जौन बाटे, लेकिन अपने सबके गाँव में तो ट्रैक्टरवा जौन बा टलिया के पिछवा टेल दियात है। कहाँ देखिस रे ललकी ट्रैक्टरवा के पिछवा टेलत के? उ बात ऐसे है जीजी ना कि एक दाईं टलिया खाद भरे रहन, आ खूब लतिया लतिया खूब कड़िया कड़िया भर दे रहन, दुइ टाली हचक के एक टाली में, ओकरे बाद ट्रैक्टरवा खेतवा में गवा फंसे, तो वहीं पे आगे पीछे आगे पीछे करे, ओकरे बाद खूब कस के पछाड़िन, पछाड़ के लेके गए, तब जाके वो आगे के निकला। हाँ। तो साहब, जब ट्रैक्टर टाली पछाड़ ले गया तो तोहार इंजन तो रेलगाड़िया पछाड़ सकात है। बस, बहुत हो गया मजाक। अरे साहब, गुस्सावा ना जाए जौन बा, हमें सब मेहरारू मनई जौन बा, हमें सबके तनकी में सहायता कीन जाए। मेहरारू या मनई, डिक्लेयर। अरे मेहरारू होई हमें सब साहब, तो तनकी हमें सबके ऊपर दया दिखावा जाए जौन बा, गड़िया के बला लीन जाए, और चाहे ओका जाए दीन जाए, कोनो दूसर गाड़ी बला लिया हमें सबके ताई, हमें सब थोड़ा यहाँ पे जौन बा प्रतीक्षा कर लिए। सॉरी, मैं ऐसा नहीं कर सकता क्योंकि उस ट्रेन में जगह नहीं है, वो ट्रेन एकदम फुल हो चुकी है। जीजी, जीजी, लागत है साहब अबे हमें सबका चिन्हते ना, पहचानते ना, जनते ना साहब हमें सबका, हमें सबके जनते ना, हमें सब कौन बोला है। अरे एक दाईं ट्रेनिया आवे तो हमें सब ऊपर लटक के चली जाब, न हो इंजनवा छता बैठ जाब, चाहे डब्बा छता बैठ जाब, कहूँ लटक लेबे कोने। लटक के चलबी रे ललकी? हाँ जीजी, हाँ, याद है, जैसे एक दाईं जौन बा हथिया उतरा रहा है स्वर्गवा से, उजरका हथिया, तो ओकर एक जने पुछिया पकड़ लिहिन, फिर पीछे एक जने उनके गोड़वा पकड़ लिहिन, फिर उनके पीछे एक जने गोड़वा पकड़ लिहिन, ऐसे ऐसे पकड़ के जौन बाटे फिर अपने सब लटक के चला चला जे खुशीनगर पहुँच जावा जी। अच्छा ललकी, एक बात बताओ, जब तू मान ले ट्रेनिया पकड़ लेबू, तोरे पीछे मोटकी जीजी पकड़ लेइहैं, ओकरे पीछे फिर हम पकड़ लेबे, तो जब मान ले तुमसे कुछ हम पूछब कि का रे ललकी, ई बताओ, हुआँ जो गए रही है, तो जौन खरीदे रही है सामानवा, वो कितना जबर रहा, तो कैसे बतउबू का? तो कैसे बताउब बहिनी, जैसे बतावा जात है, दोनों हाथा बढ़िया देखा ऐसे फैलाए के ऐसे बताइ देबे कि हाँ जौन बाटे ऐसे हुआ था, इतना बड़ा सामान ले रहे हैं हम जीजी। बस, तब तो वही वही के बनता रहा, जहाँ तू हाथ छोड़ी ट्रेन के, बताओ तो हमें सबके कि इतना बड़ा सामान रहा, बस वही तब तो हमें सबके जौन है सत्यानाश होइंगे, गिरबे हमें सब, केहू हाथ गोड़ टूटे, केहू मूड़ फूटे, तो ये चक्कर में। बस करा, बस करा, अब आपन हाथ बटोर लिया ललको नहीं के। जिभिया फिसल गए जीजी, क्षमा कर दिया। हाँ, हाँ, हाथ गोड़ तुड़वा के, मूड़ फोड़वा के, ओकरे बाद क्षमा मांगत है। कहाँ हाथ गोड़ टूट जीजी, केहू तो ना मूड़ फूट। अरे जब अब्बा गड़िया आवत तो वहीं पे लटक के चलतू, तू इसे छोड़ देतू तो हाथा गोड़ा टूटत ना, मूड़ा फूटत ना। जा, जा जीजी, जौन पूछे के बा इनसे टीटी साहब से दूसर कुछ पूछ लिया और चला जौन बा, चला जा घरे से भाई। हाँ, नहीं देर हुए, ना हुए कोनो दूसर ट्रेन हो तो ऊपर बैठ के चला चली जा अपने सब। अच्छा साहब, तो एक बात ही बताओ जाए, कोनो दूसर ट्रेन यहाँ है जौन आए जौन बाटे और इस्माइलपुर होई के जाए, अरे खुशीनगर होई के? हाँ, एक ट्रेन है, लेकिन वो इस्माइलपुर से थोड़ा पहले मुड़ जाती है, इस्माइलपुर को छोड़ते हुए उसके आगे से निकल जाती है। वो वहाँ नहीं जाएगी, वो उसके आगे निकल जाएगी बाएं तरफ से। जीजी, जीजी, बस, तब तो वहीं अपने सब चढ़ लीन जाए जौन बाटे। और जैसे इस्माइलपुर के पहले वो मुड़ गए रही है ड्राइवर साहब, उनसे कह दे कि रुक जा, रुक जा ड्राइवर साहब, हमें सबका तनकी घुमाई के यहीं दहनी वाले छोड़ दे, ओकरे बाद तो फिर बाएं वाले लेके जा अपन गाड़ी। भला ऐसा भी कभी होता है कि ट्रेन जो है रुकने के पहले मुड़ती है या फिर मुड़ने के पहले रुकती है? अरे, जिधर जाना होगा उधर तो जाएगी, जिस तरफ रूट ही नहीं है वहाँ कैसे जाएगी? हे साहब, ज्यादा तीन पाँच ना करा, हमें सबसे जौन बाटे, चाहे अयोध्या कैंट होई के जाए अयोध्या का, और चाहे ऐसी भरतकुंड इटौरा होई के जाए अयोध्या का, पहुँचे के बाद अयोध्या जाना। रेलवे में ऐसा नहीं है, जहाँ पर पटरी गई है वहाँ तक ही रेल जा सकती है। अरे साहब, तो जहाँ पटरिया ना है ना, पटरिया बनाए के वहाँ बिछवा लिए। तुम क्या जानती हो कि जो है रेलवे की पटरी 5-10 रुपए में मिलती है क्या? साहब, हमें सब तो यह जानते हैं, नहीं कलुआ हरे तो 5 रुपए वाली पटरी लावत है, वही से ससुर का पूरा गाना नाप दिए थे। 5-10 रुपए की नहीं आती है, रेलवे की पटरी करोड़ों में आती है, करोड़ों में, अरबों में। तब तो साहब ओकरे ताईं चंदा लगावे पड़े, चंदा मिलाए मिलाए के गाँव वालन का पटरी बिछवावे पड़े। ये तुम्हारे गांव का मेला नहीं है जो तुम चंदा लगा के पटरी बिछवा लोगी, ठीक है? साहब, चंदा के ताकत ना जानते आप सब, चंदा लगा के ही एक एक जने जौन बाटे कंपनी खड़ी कर लिया था। करते होंगे वो, इंडियन रेलवे में ऐसा नहीं है, इंडियन रेलवे केवल अपना पैसा खर्चा करती है। ई कैसे कहा साहब कि इंडियन रेलवे केवल अपना पैसा खर्चा करती है, और जौन टिकटवा कटाए ना भाई कि हमें सब, वहाँ तो हमें सबका पैसा लागा है। अरे तो उसके एवज में रेल तुमको सफर नहीं कराता है क्या? ये तो बड़ा बढ़िया धंधा है कि तुम्हें बैठा के घुमाई और तुम्हें से पैसा ली। तो चला फिर जौन बा हमरे से ट्रैक्टर बाटे, चला हमें ट्रैक्टर पे बैठा और हम तुम्हें दिन भर घुमाबे तो हमका पैसा दे। अरे बेवकूफ़ों, यहाँ पे घुमाया नहीं जाता है, यहाँ पे जिसको आवश्यकता रहती है वो आता है जो है सफर करने रेलवे में, ठीक है? कोई मौज के लिए थोड़े घूमता है रेलवे में। आए, हमें सब तो ऐसे ना जानते हैं टीटी साहब, हमें सब तो ही मौज के ताईं आई रही हैं। कैसी मौज? यस बा साहब, तू हमें सबका जनता ना है, हम हुई ललका जिज्जी, वह हम मोटका जिज्जी, वह हम दखिनहा भौजी, हमें सब वीडियो बनाई थी, खाली वीडियो बनावे ताई हमें सब तो प्लेटफार्म पे आई है, सफर करे ताई ना है। तो फिर फालतू में मेरा इतना समय क्यों लिया? साहब, यस बाटे कि अब्बे जौन बाटे, टीटी हमें सब नकली कहाँ से लेके आए? अब उस बाटे ओका बला के लेके आई तो ओका चार पैसा दिए पड़ते। अब आप हैं तो आपका एको पैसा ना दिए बा, आपका तो रियल देती नहीं है हर महीना। दर्शकों, आप सभी से निवेदन है कि अंबिका कार्टून चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करें, ऑल पर करें, ताकि ऐसे ही मजेदार वीडियो आप लोगों के मनोरंजन के लिए आपके मोबाइल पर जाती रहे। नमस्कार दोस्तों। नमस्कार दोस्तों।